हमरी ना मनोज की सासू से पूछो, जिसने मीशो से बुक कीन्हा दुपट्टा मेरा, जिसने मीशो से बुक कीन्हा दुपट्टा मेरा, जिसने मीशो से बुक कीन्हा दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लीन्हा दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लीन्हा दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लीन्हा दुपट्टा मेरा। अरे जिज्जी, तिल्ली के जाना धुंधिया खाए बैठी हुआ है। अरे नाही, वो छोटकी जलेबी आही तिल्ली के खाए बैठिन। हाँ? अरे बड़कई जिज्जी, तुमहू जौनो मजाक करतू है। अरे हाँ बच्ची, तुम वही बीत की बतैनी करतू है। अरे लाओ जिज्जी, खवाओ, फिर धुंधिया उंधिया खावा जाए। अपनी अपनी घर की सब जनी बचौतू हो कहे, हमरे घर मा खाए दौरी अउतू। मुँहे मा तिनका लगाम नहीं न बड़कई जिज्जी के, भाग कसे बोल दिया है। चला लिया, खा लिया गुधना उना। ए जिज्जी, तुम्हारी वाले बांध के रहे, हमरे वाले में तो जैसे सार गुर का जौन है वह, का कहते, जलाओ, वह करेन तो सार पातर होइगा जिज्जी हो, बंधबई नहीं भे। तुम्हारे पंचन के सहूर हो कौनो, तो बंधी हमका नहीं बोला सकत रहियो। अरे बोलाई लेतू तो बांध दे तुम्हारी वाली। का करी जिज्जी, नहीं बोलान, हम कहन तुमहू कहिया बहुत काम धंधा है, हमहिन अकेले बांध लेइत, अपन बांध बांध लीना जस उल्टा सीधा बांधे ना। अरे छोटका, तुम्हारी कही बीत के बंधे? अरे का बताई जिज्जी, उनका खइहा तो तुम्हारी उल्टी आई उल्टी, यक्को नीक नहीं बनी, यक्को चूर नीक नहीं बनी, का बताई। हाँ? उल्टी आई? अस का होइगा भैया, ये गुरे तो वही मा मिलावे का रहत है। अरे जिज्जी, तुम कहाँ, तुम पंचे कहाँ हलवाइन की तरह कहाँ बनावे वाली, हम पंचे नौसिखिया मनई उल्टा सीधा जस बना बनाई लीना, कहाँ तुम खइहा जिज्जी हो। देखे बहिनी कस बहाना करत, जौने हमका दिए का ना पारे। चलो अच्छा, कौनो बात नहीं, ना दिहो, खा लियो, हमारी ने खा लियो। अरे नाही जिज्जी, वह कौनो बात नहीं, हमरे शरम लागत, नीक नहीं बने ना जिज्जी, तै खातिन हमरे लागत शरमवा दिए में है। हमारी जिज्जी का कहिहैं देखिहैं तो, यही खातिन हम नहीं लावा, नहीं तो लवैया रहन कि जिज्जी कहिहैं एक टोकनी दे आई जाए। अरे कहाँ सावित्री देवी, तुम कहाँ से आ गई हो आज? अम्मा बोलाई नहीं है तुमका पंचन का संझा कहिया, हमारी नईकई भौजी आई है तो गौनई कराई रही अम्मा। अच्छा अच्छा, संगम की दुलहिन आई हुई है कई? हाँ, मंझिले भैया के हमारी दुलहिन आई है चौथी, तो वह गौनई करा रही अम्मा, कहिन कि काकी उनका सबका जा बोलवा दया जाए। मंझिलई काकी तुमहू कहिया, छोटकई काकी तुमहू कहिया, कहीं नहीं, तुम पंचे हियाँ मिल गई, घरे गन्ना ताला बंद रहा तुम्हारे घर में। अच्छा अच्छा, चलो ठीक, आवा जाई भाई। धुंधिया खइया बच्ची, खाए को ले ले। अरे नाही काकी, हमरे घर में धुंधिया बानी है। चलो बच्चा, आ जाबे हम पंचे संझले, ठीक है? अपनी अम्मा से बता दियो कि आ जइहैं सब जनी काकी होरी। ठीक है काकी, हम जाइत फिर। चलो छोटका मंझिला, जौन खाए को बच्ची खाए लियो, नहीं चली चारा पानी वानी करिए चले, नहीं होइ जइहैं संझा, लागे लागत जाड़ फिर। पहले न करके अपन छुट्टी पाई। अरे जिज्जी, गुटका बच्ची के बियाहे का का भवा फिरी? होई बच्ची, जहाँ हुए खोई उनका ना जल जहाँ बदा हुए खोई। अब एक ठई लड़िका तो पसंद आवा है, अब देखो वही का घर दुआर देखे जिम्मेदारी हमा दिहे अम्मा, मगर जाए का मौका ही नहीं लागत घर के काम से। हाँ, कर दियो जिज्जी, उमर निकरी जात है, अतना ज्यादा बैठायो बिटियन का नहीं ठीक रहा जिज्जी हो। चलो अच्छा बच्ची होरी, जौन खाए खोए खाओ, नहीं जाइत हम चारा पानी करे, आ फिर हुआँ संझा कहिया गौनइन में मिले वाए सब जनी, ठीक है? अरे आ बच्ची, बड़ी जल्दी लै आई दुलहिनी का नवाए पठाए लाई। हाँ, का करी भौजी, हम कहन लै आई अपन रोटी दाना करे का अपन कऊ नहीं ना, अपन आए गई अपन करिहें, हम हार का करबई, अपन घर का कर लियावा करिहें। अरे आ तो बच्ची कर ले तू कुछ दिन और इनका रह लिए दे तू मइके मइहाँ। हाँ, फिर बियाह के बाद कहाँ रहे का मिलत? हमहिन पंचन का देखो, जब से बियाह शादी लड़िका बच्चा होई गए, जब से कहाँ अपने अपने घर गिरस्ती मइहाँ परि गए, कहाँ को मइके में रहे का मिलत। यह एक दुइ फेरा चाला चाहे जौन रह लियो, 10-15 दिन रह लियो तो रह लियो, नहीं फिर कहाँ टेम कहू का। हाँ, वह तो है, सही बात है। अरे जौन हमरे साथे, जौन इनके साथे। चला मोटका जिज्जी, गवाई लियो दुलहिनीवा से। तुमहिन शुरू करो पहिले, दुलहिनीवा बजाए रही, फिर अपन दुलहिनीवा से गवाई लियो। हाँ सखी, सैया त मुंबई कमात है, महंगाई डायन खाया जात है। हाँ सखी, सैया त मुंबई कमात है, महंगाई डायन खाया जात है। हो सखी सैया त, हो सखी सैया त मुंबई कमात है, महंगाई डायन खाया जात है। ना है घर में आटा है, ना है राशन पानी। अरे ना है घर में आटा है, ना है राशन सखी सैया त, हाँ सखी सैया तो पैसा भेजवावत है, महंगाई डायन खाए जात है। हाँ सखी सैया तो पैसा भेजवावत है, महंगाई डायन खाए जात है। हो सखी सैया त, हो सखी सैया तो खूबई कमात है, महंगाई डायन खाए जात है। हो सखी सैया तो खूबई कमात है, महंगाई डायन खाए जात है। अरे वाह मोटकई भौजी, बहुत अच्छी गौनई गायो। अब टक्कर दिया हमार दुलहिनीवा। देव गा मोटका जिज्जी आही, पूरे गौवा मशहूर है। अब तो यही का जोड़ मा तोड़ मिला दे। ठीक है अम्मा। हाँ मिला बच्ची, जोड़ मा तोड़ मिला। हो सैया तुमरे जैसी अकल हमरी जेब मा पड़ी। ओ हमरी जेब मा पड़ी, हमरी जेब मा पड़ी, सैया तुमरे जैसी अकल हमरी जेब मा पड़ी। हो अपनी अम्मा का बोलइहो कुछु दिए का पड़ी, हो अपनी अम्मा का बोलइहो कुछु दिए का पड़ी। हमरी अम्मा का बोलइहो कुछु मिलबै करी, ओ हमरी अम्मा का बोलइहो कुछु मिलबै करी। ओ सैया तुम्हरी जैसी अकल हमरे जेब मा पड़ी, ह सैया तुम्हरे जैसी अकल हमरी जेब मा पड़ी, हमरी जेब मा पड़ी, हमरी जेब मा पड़ी, ह सैया तुम्हरे जैसी अकल हमरी जेब मा पड़ी। हो सैया जिज्जी का बोलइहो कुछु दिए का पड़ी, हो सैया जिज्जी का बोलइहो कुछु दिए का पड़ी। हो सैया भाभी का बोलइहो कुछु मिलबै करी, हो सैया भाभी का बोलइहो कुछु मिलबै करी। हो सैया तुम्हरी जैसी अकल हमरी जेब मा पड़ी। हाँ, जेब मा परी रामा, जेब मा परी, जेब मा परी रामा, जेब मा परी। सैया तुम्हरी जैसी अकल हमरी जेब मा परी। हो बलमा तुम्हरी जैसी अकल हमरी जेब मा परी। सासू तुम्हरी जैसी अकल हमरी जेब मा परी। ओ my God, यह तो बड़ा धमाकेदार गाना रहा है। अरे कैसे भैया बाबू बहिनी हो रे, मारी सब हमार बहुरिया हमार नाक कटा के धर दे। अरे बहुत जोड़ मा तोड़, बहुत अच्छा मिलाइस। अम्मा और सुना दे गौनई। अरे नाही बस अतनिन बहुत आही, अतने हन मा होस कान खड़े होइगे। चलो बच्ची होरी लड्डू बतासा बटवाओ अपन, जा जाओ घर का।